बाप रे बाप, बड़ी ठंडी पड़ता। बूढ़ा से सलाई मंगवाई, ओकरे बाद ही रोमांटिक रोमांटिक उनसे बात करी और ही तपनी बार के दोनों जने तापी। ए बूढ़ा, बूढ़ा, तनी माचिस लइके आवा हो। ए बुढ़िया, सुनात ना हो का रे? ई बुढ़वा ना पता ना का उपद्दर मचाए रहत है। बुढ़वा के ऊपर त बहुते रिस लागत है। हम जौने कमवा में लपटी रही त हरदम बुढ़वा पों, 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 पों चिल्लाते रहे। का बूढ़ा? अबे साले। ले कहू तू यार। ए पतोहिया। रुको जरा। का बोलावत हू? अरे बुढ़वा बहुत ठंडान बाटे, तनी माचिस मांगत है, तनी लेहिया कहीं आवत है। अभी मजा आएगा ना भिड़ू। अरे बुढ़वा, आवा पहले तुम्हारी। हेलो। अरे पतोहिया का करे, ओकर स्वेटरवा कपड़वा त आज पहिन ले है यार, तई के मिलत नहीं। हमार कचारा रहा तबे पहिन लेगी, समझा? तू तो रोज कचारे रहत है। कचारा ना रहे, ठंडी पारे दिन हो झुरात बा। एक दिन कचार त एक हफ्ता लग जात, 10 दिन लग जात झुराए में। बात तो सही है। तो बुढ़िया ना आई सकी है। बुढ़िया चाहे गबा उठावत। बढ़ने लगी है कड़ाके की सर्दी।